जब जब चैत कुआर आवेला, जागी तारन माँ के डोला हमरे द्वार आवेला। लाली लाली डोलिया के लाल कहरवा, माई के दुलरुआ बघवा बनल कहरवा। लाल लाल झंडा फहरावत आवेली, जागी तारन माँ के डोला हमरे द्वार आवेला। जब जब चैत कुआर आवेला, जागी तारन माँ के डोला हमरे द्वार आवेला। सासू अम्मा, लियो खाना खाए लियो। तोका पता नहीं है, आज भूखी हई, खाना लेके आई हो, नहाए धोए के कब से हम बैठी हई खटिया पर दुआरे। हम तो जानेन कि तू नाई है भूखी, काहे से पिछले साल तू रहबे नहीं किहू। पिछले साल नाई रहन भूखी, हमार तबीयत नाई ठीक रहा। अब की साल हमार तबीयत ठीक है तो भूखी हई। तू हो दुलहिन भूखी कि नाई हो? हाँ सासू अम्मा, हम हई भूखी। नहाए धोए के अपन पूजा पाठ कइ लिहन तो ठीक है, आलू उबाल के धरे हई, फरहार बनाई ली, चाय बनाई ली, सिंगदाना भूजी देई, खाए पी लो तू, हमहू खाए पी लेई। तो ठीक है, जाई धइ आई खाना, अपन फरहर तुहू कइ लियो, हमहू कइ ली। छोटका मझिला है भूखी कि नाई है? नाही सासू अम्मा, छोटका मझिला मिनहा कइ दिही कि हम नाई रहब भूखी। वे नानी लोग काहे भूखी रही हैं? हरदम खाही खाए लगाए रहती। हम तो इहे चाहित है कि हमार तीनों पतोहिया अपन भूखी प्यासी रहें, धार्मिक रहें, लेकिन देखो एक जनी भूखी है, दो जनी भूखी नहीं है। ए छोटकी मझली, छोटकी मझली। सासू अम्मा, जबरदस्ती थोड़ो भूखी प्यासी रहा जात है। जेकर मन कहत है ते अपने मन से खुशी से भूखी प्यासी रहत है। आखिर महिया भगवान तो सबके मन मा रहत है। भगवान थोड़ो कहत है कि हमें खरती भूखी प्यासी रहो, और रहे तो श्रद्धा विश्वास से रहे, सही मन से रहे, नहीं ना रहे। मने इनके सबका जौन अकिल बुद्धि संस्कार है, वह तो इनके सबके लड़के बच्चे सीखिहैं। आज इनके सब जनी भूखी प्यासी रहती, तो बिहान का इनके लड़कनो पड़ के भूखा प्यासा रहते। इनके सब जनी भूखी प्यासी रहबे नहीं करती, तो लड़के पड़ के कहाँ रहिहैं? महतारिन बाप के तो संस्कार लड़किन के अंदर आवत है, वह मोबाइल लेहे हरदम रील बनावत ही, तो आज इनके सब जनी रील बनावत ही, बिहान का इनके लड़के पड़ के रील बनइहैं। पतोहिया, पतोहिया रे। आपका आना, दिल धड़काना, मेहंदी लगा के यूं शर्माना, प्यार आ गया रे, प्यार आ गया। कौन काम है सासू अम्मा, जल्दी बताओ, हमें देर होत है। हमें रील बनाई के अपने इंस्टाग्राम पर तीन चार ठो डारेक है। अरे बच्ची, रख देती फोनवा, जौन सासू अम्मा कहत रही तौन पहले सुन लेती हूँ। का हुआ सासू अम्मा? कहाँ है ये घुघुट्टा हो? एक रील तो बनी गए, चलो एक रील और बना ले। है तुनक तुनक तुन तुन्ना, मेरी सांस रहे ना भुन्ना, उसे देख के मन मेरा डोले कि कर दो इसका खुन्ना। सुन बबुआ मोरे, सुन लड़िका मोरे, थोड़ा जीन लेने दे। है तुनक तुनक तुन तुन्ना, मेरी बहू करे उछिन्ना। है तुनक तुनक तुन तुन्ना, मेरी बहू करे उछिन्ना। यह देखो, माई नहीं के आई, यो रील बनावत ही। धै दो मोबाइलिया बगलिया उठाई के, नहीं तो वो उठाई के मारब तुहे ईटा गुम्मा, फुट फाट जाबो तू। आई है बड़ी रील बनावे वाली। का है सासू अम्मा, ये तो बढ़िया रील बनावत रहन, मारी डिस्टर्ब कइ दिहू। माई लोग, तोरे सब जनी के यह धर्म कर्तव्य हुए? यतरा दिन तोरे सब जनी का आए होई गए, लेकिन नीक काम करत तोरे सब जनी कहिया हम कब्बो नहीं देखेन कि कब्बो देखे होई। मने नवरात्रम लाग है, तुहें सबका नहाए धोए के पूजा पाठ करे के चाही, कीर्तन भजन करे के चाही, लेकिन तोहरे सब जनी यह रील बनाओ, यह गाना गुनी गाओ, यह अपन थोपड़ा देखाओ, बस और कौनो काम धंधा नहीं है कि नवराता माय है तो देवी देवता के नाव ले ले, पूजा पाठ के ली, भजन कीर्तन करवाए ली। नाही, फिल्मी दुनिया सब जनी डायरेक्टर बनी है। मने भूखी प्यासी रह जातू, फल फरार बनाई लेतू, केरा खाई लेतू, सेव खाई लेतू, रस वस अपन सब जनी पी लियत जातू। ई कुल काम धंधा करे के चाही कि बस खाली यह लइके मोबाइल सारा दिन रीलिए बनावा जात है? सासू अम्मा, बुलायू काहे, कौन काम, पहले ई बताओ। सासू अम्मा, तहार पक पकाई का बरबराई के रोज रोज के तो आदत ही है। जौन काम धंधा हुए वका बताओ हम्मे, वका फटाक से कैली। जितना टाइम तू हमारे वेस्ट किहू है, उतने टाइम महिया तो दो तीन ठो रील और बनाए लेहे होइत हम। सासू अम्मा, कौनो काम धंधा हुए तो बताओ, जाई मिलके कइ लेई सब जनी। काम नहीं है कौनो, लेकिन। सासू अम्मा, जौन काम धंधा करे के होए, तौन फटाक से बताओ, हम कई देई। और जाई हम रील बनाई, अभी हमें पाँच छह रील बनावे के है। रोज भैया बाबू बहिनी लोग हमार रील देखत है, वीडियो देखत है, कहत है कि तहार वीडियो हमें बहुत बढ़िया लागत है। घुघुटाहा क देखो, घुघुटाहा के थुथुनवा देख के का जनी के कहत है कि तहार वीडियो बहुत अच्छा लागत है, तहार थुथुनवा बहुत बढ़िया बाय ना। सासू अम्मा, आजकल के तो ट्रेंड है, आजकल के तो फैशन है वीडियो बनावे का। तनिका गाना बजाना गाई दियो, सब बढ़िया देखत है। ये गाना गाई गाई के और मुँह चमकाई चमकाई के अपन थुथुन देखा पूरी दुनिया का। सासू अम्मा, चाहे नीक थुथुन हुए, चाहे बेकार थुथुन हुए, आजकल के रील बनावत नहीं है, और बनावत है, सब देखत है। का बात है सासू अम्मा, जौन फटाफट बताओ, बिना मतलब के घामे में हियाँ हमें खड़ी न रखो। मने बताओ भला, खाली यनही क हियाँ घाम लागत है? बूढ़ पुरनिया मनई हम घामे में बैठी हन, हम्मे नाई घाम लागत है? तो हमरे सब जनी का करी सासू अम्मा, तो घामे में बैठी है। हमरे सब जनी तो कूलर मंगाए हन, चलत हन वही कूलरे के लगे बैठब। हाँ, हाँ, जा, वही कूलरे में हियाँ घुस के बैठ जाओ तोरे सब जनी। तोरे सब जनी के दुआरे थोड़ा मन लागत है। अरे, उ बात ही नाई है सासू अम्मा, अबे रील बनाई तो कूलर के आगे, तबे तो चार मनई देखिहैं कि इनके कूलर है, तो थोड़ा देखावे के पड़त है, फॉर्मेलिटी पूरा करे के पड़त है सासू अम्मा। सासू अम्मा, चार मनई देखिहैं तबे तो कहिहैं कि इनके घर मा कूलर है। ए सासू अम्मा, तहार इज्जत बनाइत है, तोरे बेटवा की इज्जत बनाइत है हम। आखिर मा पैसा केकर लागत है? हमरे बेटउआ के तो लागत है। ऐ बहिनी लोग, आजकल के मेहररुअन के गजब लीला है। एतना आलसी सुकुवारी होइ गई ही कि बोरा के बेना बढ़िया ऊन लइके काढ़ लिए, साटा फोंगी लगाई के उहे बेना हाँके आपन आराम से। केतना बढ़िया ठंडी ठंडी हवा लागत है। लेकिन नाही, वह ऊलर कूलर मंगाई ली, वह हर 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 चलाई और पैसा के पैसा लागे, वह लाइट बिल जाए, वह पैसा दे के खरीद के लइके आओ। ए सासू अम्मा, आजकल के जमाना में हियाँ के बेना बोरा लइके काढ़े और साटा पोंगी लगाई के हाँके? बढ़िया मस्त कूलर के हवा खाए बिना झंगरे के। मने सासू अम्मा, बेना हाथे से काढ़ी के बनाई के हाँकबी तो केतना शर्म लागत है, केतना बेइज्जती वाला काम है। अब एतना गरीबी नाई है कि बेना हाथे से बनाई के और फिर हाँकी तो हवा खाई, बढ़िया कूलर का ठंडा ठंडा हवा खाई। और सासू अम्मा बताओ, काम का है, का करे खरती बलाई है? तो हाँ, जा बड़का दुलहिन, फरफरार कई लियो, और 5 किलो लड्डू बनाई लियो, सूजी के हलवा बनाई लियो, केरा धरा है, सेव है, अनार है, कुल ओकर बढ़िया फरहार काटी लियो। फिर घिर्रावन बहू कहिया, चिरकुट बहुन खिया, अंगनू खिया, घिर्रावन खिया, सबका बलाई लाओ और फिर ई भजन कीर्तन करवाई लियो। फिर एक एक दिन सबके घरे होई जाए, अपनो घरे होई जाए। जा जल्दी अब। सही कहिउ सासू अम्मा, यका तो हम पहलवे सोचे रहेन, जौन तू अब हमसे कहत हेउ, इहे हम सोचे रहेन कि लाओ फरफरहर कई के और सासू अम्मा के यहाँ खाना पीना खवाई के, फिर फरफरहर बनाई लेई और जाई सबका बलाए लाई, फिर अपने घरे आज कीर्तन करवाई ली, फिर परसों सुखे खिया, उनके खिया, फलाने खिया, धमाके खिया, एक एक दिन सबके घरे हुए, लेकिन पहले अपने घरे कराई ली। ई बात तो सासू अम्मा तहार हमें बहुत पसंद आए कि जौन कीर्तन उर्तन कराई लियो कहिउ है, लेकिन यह दूसर की बात ही हमें नहीं अच्छा लगा। कौन बात पसंद नहीं आए रे? यह बात ही नहीं पसंद आए हमें कि जौन कह दिहु सासू अम्मा कि बड़की जिज्जी कहिया 5 किलो लड्डू बनाए डारो परसादे खरती। आज बड़की जिज्जी भूखी प्यासी हैं, तो जब तक हमरे सब जनी सबका बलाई के लइके आई भजन कीर्तन करब, तब तक बड़े जने से कह दी अपन बाजारी से खरीद लेइहैं 5 किलो लड्डू। का बताई आज के मेहररुअन के हियाँ दादा, एतना सुकुवारी हैं कि परो परसाद बनावे का डेरात हैं। सासू अम्मा, तू चिंता न करो, पर प्रसाद बनावे का सब कुछ हमार जिम्मेदारी है। बस खाली आज हमरे घरे गौनई बजनई होए तो होए। तो हाँ दुलहिन, जाओ, सुखे बहू कहिया, मिश्राइन का, चटकीला कहिया, घिर्रावन बहू का, ढकेलू बहू कहिया, पूरा टोला मोहल्ला कहिया, सबका बलाए लऊ, केउ मेहरारू छूटे ना। हाँ दुलहिन, तो सुकलाइन बहू का, तिवराइन बहू कहिया, मिश्राइन का, तिवराइन का, सुकलाइन कहिया, और ढकेलू बहू का, चिरकुट बहू कहिया, भुलावन का, घिर्राए कहिया, और सुखिया कहिया, सबका बलाए लेहू, अपन बढ़िया गौनई बजनई कराए लिहू, और परो परसाद ढंग का बनाए दिहू बहिनी, तनका सैगर सैगर दुलहिन दिहू, ई ना किहू कि एक एक गिट्टी तनका तनका हाथे पहिर धई दी। जानिउ, एतना याद राखियो। अहे दुलहिन, और जाओ तुहू फरफरहार कइ लियो, और हमहू कहिया लाओ दे दो फरफरहार कइ ली। और ये नानी लोग तो खाए पिए होइहैं, और ये नानी लोग जब बरत भूखिन नहीं हैं, तो खाए पिए होइहैं, खाए पिए में यहाँ पीछे थोड़ो हैं। हाँ, हाँ, सासू अम्मा, ये दोनों जनी खाए पिए हैं। तो हाँ सासू अम्मा, अब हम जाइत है। जा दुलहिन, अब तुहू फरफरहार कइ लियो, ये सब जनी गई। बरइन काकी, ए बरइन काकी। अरे मझिला, तू हमरे दुआरे? बरइन काकी कहिया बलावे आए रहेन, बिसराइन तुहका नाहीं। हमार सास तो भैंस लइके गई ही चरावे। तो ठीक है, जब भैंस लइके अइहैं तो कहि दिहु हम अपने घरे भजन कीर्तन कराइत हई और चली अइहैं। मझिला, का हमार नाई बलौआ है? आखिर पतोहिया वनही का तो हम होई। तोहरे जैसी चट्टिन के हमरे घरे जरूरत नाई है, हम खाली काकी का बलावे आही बस। मने बताओ भला, एक दुई बार कुछ इनके खिया चोराए लिहन, तो इनके सब जनी हमें चट्टनिन घोषित कइ दिही। जाब तो हमहीं चाहे जौन होइ जाए, सास तो हमरे अइहैं संझा भरे महिया, गौनई बजनई महिया, कीर्तन महिया, अब हमहीं जाब। नैहर के सुख चैन बहनी बड़ा नीक लागे। हाँ बहनी लोग, नवरात्रि लाग गए है, तो कहन का अपने घरे रही, पूजा पाठ, फरफराहट जुटई, जुहाई, खर्चा बर्चा करी, वसे अच्छा चली नैहरवे महिया बढ़िया आराम से रही। केहू देखात नाई बे दुअरवा, चली घर महिया देखी के है के नाई है। अम्मा, अम्मा रे, भौजी, अम्मा, देखा तार चमेली बहनी आही, चमेली नंदी आही भौजी। चलो लड़के लोग घरा महिया, अम्मा घरा महिया अगोरत होइहैं बैठ के। नैहर के सुख चैन बहनी बड़ा नीक लागे, नैहर के माल पानी बहनी बड़ा नीक लागे। यह देखो, नवरातम मनावे भी चली आई नैहरे। ई का बात है चमेली बहनी, ई कैसे चली आयु? भौजी गोड़े से आयन और कैसे आयन? मामी नमस्ते। भौजी, नवरातम आई गए रहा, तो हम कहन भाई हर त्योहार तो नैहरवे महिया मनाई थे, तो चली नवरातमो नैहरवे महिया अपन मनाई, वहीं भूखी प्यासी रही। मने बताओ भला, नवरातम महिया केउ नैहरे आवत है? और का बताई बहनी लोग तोरे सब जनी से, छोट से छोट, बड़ा से बड़ा त्योहार जितना हुअत है, सब नैहरे महिया मनावत ही। चलो कौनो बात नहीं है, होली, दिवाली, फगुई, पंचमी मनायु तो मनायु, लेकिन नवरातमो केउ नैहरे महिया मनावत है, आय? पूजा पाठ के दिन है, अपने घरे रहे, पूजा पाठ करे, देवी देवता का मनावे दनावे कि नैहरे महिया आई के बैठे। ए भौजी, चाहे केउ अपने नैहरे महिया नवरातम मनावे या ना मनावे, हम तो मनाई थे, हमार नैहर हुए। ए भौजी, अम्मा हमार कहाँ गई, बड़की भौजी कहाँ गई, मझिला भौजी कहाँ गई? कहि दो चाय पकौड़ी बनाए ले, हमरे भूख बहुत जोर लागे। अब्बे बनाए देब चाय पकौड़ी, बैठ के लीलू, है नहीं तो। हियाँ हमरे सब जनी गौनई भजनई का अपन भजन कीर्तन करावे के पर प्रसाद जुटई जुहाई थी, बनई थी, सबका बलाई थी, दीदी बहनी लोग का। अब चली इन्हें सब जनी का अढ़ैया भरी भजिया पकौड़ी बनाई के पेलाई, पेलू अब्बे बैठ के। का है भौजी, हम तो बरत भूखी नाई हन। तुहसे कुछ सपरबो करे? एकर मतलब तू भूखी हो, तो हमहू नाई हन भूखी। तब काहे एतना चोकरत हिउ? जब तुहसे नाई बरत भूखी रहे के सपरत है, तो हमसे कैसे सपरे? ऊ तो बात बराबर है, लेकिन यह गर्मी महिया के चाय पकौड़ी बनाए? यार गौनई भजनई करे के हैं, चार ठू मेहरारू बिटिया बहिन बटोरी थई। अच्छा हटा हमरे आगे से, जाई थी हम अपने अम्मा के लगे। अरे, ई हमार चमेली बिटिया कब आई गए? नानी नमस्ते। आज हमार छगनवा मंगनवा आई गए। का रे छगनवा मंगनवा, अउर कुल मिला काहे नहीं आए? ए बच्ची, काहे इन्हने दुइये मिला के लइके आयु, उन्हन पाँचे मिला काहे नहीं लायु? अम्मा देखी, भौजी से कही थी चाय पकौड़ी बनाए दियो, उनके नंद होई हम, लेकिन भौजी सुनते नहीं हैं। का रे घुघुटाही, बिटिया आए है हमार नवरात्रि का त्योहार मनावे, और तू खड़ी होई के बाढ़त हिउ। जा फटाक से चाय पकौड़ी बना के लाके हमरे बिटिया का नाती नतनीन का दियो। हाँ बुढ़ंचो, यह कौनो त्योहार हो नैहरे मा करे वाला? मने बताओ भला, केतना हमार बिटिया हमें मानत मोहात है। आजकल बिटिया के बियाह गौन कइके पठाई दे ससुरारी से नैहरे में कहियो मुँह नहीं देखौती, झाँका नहीं अउती, टाटा बाय बाय कइके जात ही। आ हमार बिटिया देखो केतना हमें मानत मोहात है, केतना अपने तीनों भौजइयन का मानत मोहात है, हमरे बेटउअन का केतना मानत मोहात है। हर तीसरे दिन चौथे दिन आए आए पहुँची रहत है हमार बिटिया। कानून ना करो, जाई के फटाक से चाय पकौड़ी बना के लेके आओ। और चल बिटिया, गठरी लेके खड़ी है, चलो खटिया बहिरे बैठो, चलो बच्ची। हम तो बनइबे न करब, बड़की जीजी से कह देब, वही चाय पकौड़ी बनइहैं खोई, हमरे गर्मी मा इतना हमरे बस का नाई है। 9 दिन की नवरात्र पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी, 9 दिन की नवरात्र पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी, ध्वजा नारियल आदि सुपारी दोनों से चढ़वाऊंगी, ध्वजा नारियल आदि सुपारी दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन की नवरात्र पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी। जेठ को ले जाऊंगी, जेठानी। जेठ को ले जाऊंगी, जेठानी को ले जाऊंगी, ध्वजा नारियल आदि सुपारी दोनों से चढ़वाऊंगी, ध्वजा नारियल आदि सुपारी दोनों से चढ़वाऊंगी, 9 दिन की नवरात्र पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी।